बाबू, फूफा नाश्ता कराए आए। ते नाश्ता कराए लावत है, हम तोका नाश्ता कराए लावत है? फूफा नमस्ते, रुका, रुका, रुका। नमस्ते, नमस्ते। कहाँ, घरे जाता है का? हाँ, घरे जात रहे। अरे घर अब केउ ना, चला ही नाश्ता वास्ता कइ ले, चला घरे। आवा चलते, हम चलते, हाँ आवा। हाँ, हाँ, खड़ी करा, आवा नाश्ता वास्ता करा, अपने दुकान समझा, आवा। बैठा। किधर सेठ? अरे समोसा वमोसा मंगाओ क्या? अरे मंगावत है यार। ए भैया समोसा लावा हो, फूफा आए हमरे। और का हाल चाल है घरे? सब बढ़िया है। कैसे साइकिल के पधार पड़ा? अरे हम कहे चली यार देखी का हाल यार, ढेर दिन बाद आओ वही। हाँ। अरे हमहू के लावा यार, का फूफा के देबे? जहाँ पे रहा फूफा जानता है। हाँ। खाई? हाँ, खाए रहा। ए, खट्टी चटनी लावा हो। और बतावा, बुआ के नहीं लिया आया? धान काटे ना। अकेले पधार पड़े आए। कौनो काम रहन कि वैसे ना आया? बस वैसे घूमे चला आए ढेर दिन बाद। अरे फूफा आए हैं का हो? खवाए रहा इनका, खवाए रहा। ठीक है। सेठ हैं, सब पहचान कहाँ, गाँव दुकान है ना। और लावा समोसा हो काम। ले रहा, जौन जौन कहाँ फटाफट लाए रहा। बताए फूफा, स्वागत में कौनो कमी ना होते? नहीं, नहीं। ठीक है। समोसा ठीक बना है। कितने बनाओ? अरे खाए रहा, पैसा का टेंशन लेता है? हम तो खाते हैं। ठीक है। मठरिया खाते नहीं, जल्दी जल्दी खा और मंगाई भी। अरे फूफा आए हैं कि? का कही? खाए के बाद हमरे झाड़े लगा। अरे यार। पूरी व्यवस्था है, पहले खाए रहा बस। मंगाई चटनिया और का? समोसा ले लिया। खाते नहीं। अरे चली घर से फिर। घर अब कुछ ना मिले, घर अब कौन आना? क्या बात है? खा ले कहीं खा। क्या हो गया ना? और तेरे पापा है रे? बाबू होंगे, बाबू काम है तो कैसे नाश्ता देंगे? खाए ला फूफा जल्दी जल्दी। बस, बस। तो ये मंगा लेते हैं। कौनो कमी हो तो बताए। लावा चाय दे आओ। चाय लावा। लावा भैया, चाय लावा हो। और मंगा ली का? नहीं, नहीं, ठीक है। ना आया है का? लेकिन यार हो, कैसे यार, तोरे दुकान है। अरे रुका यार फूफा, एक हुए तुहिन पी ले, हम ना पियब। दे दे उनका फूफा के दे हमरे। आया चाहिए तो यार, कहाँ ना है? अरे फूफा यार, आए न यार, खाए वो कि नहीं आए हैं का? अरे यार, सवेरे चले न का? सवेरे 7 बजे निकला ही। तो परबे करे। हाँ। तब? लागत है बुआ खवावे ना भेजी। नहीं, कहे खाए, खाए। फूफा यार, यहाँ पे चला जाता। जरत ही है यार। जरत है? आराम से पिए फूफा। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। धान उन कट के नहीं? नहीं कटत है, लगा लाग है। लगा लाग है। अब आएगा भाई, यहाँ चला कटवाया का? हम तो मशीनी सब कटवा दी। पैसा रखे ना। चली जाए? हाँ। नाश्ता पानी तो हो गया। पेट भर गया? हाँ, हाँ, बस, बस। कितना रुपया भाई, भाई? आवा, आवा। कितना बा बतावा? ये यहाँ फूफा के हमरे खुश कइ देहा। हाँ यार, लाओ, 150 रुपये भाई हमारे। 150 है? कहो, 150 ही है। 150। अरे यार, चाप के समोसा वमोसा खवाए, इतना बढ़िया, बताओ। नहीं, नहीं, ठीक है, एकदम बढ़िया है। नहीं, नहीं, समोसा ठीक है। 150 लेके आवा। देत है, रुका रहा। तो चला दुकानिया दे देना उनके। पैसे वैसे दे, चलिए। देत है यार फूफा। कौनो कमी तो ना है ना? वो एक ही गुटखा मंगा लेते हैं, ठीक है। गुटखा दुकानिया तो बंद दिया है। चला भाई, अगवा खरीदी थी। चलो, ठीक। एक, दो, चार, चली फिर हम पाँच, साइकिल लगा चली। आठ, नौ। साइकिल लगा चली हम फिर। कितना है यार? एक, दो, तीन, पाँच, छः, दो, आठ, नौ, 10। 10 ही रुपया है का जी में? हैं? 10 ही है का? पैसो ना ले का? यार, पैंटो बदले लागत है, भूलिए का? अरे, खाए तो गया और खा ले, जौन खाए खोए हो, पैसा ना ले। अरे, तो रहन पैसो ना। देख ले, देख ले। 10 ही रुपया है, ठीक है, दे के आवा, नहीं बर्तनों मांजे के पड़ी है। हम चल। आवा है, देख। हाँ, दे के आवा। यार, स्वागत तो बढ़िया करिस, लेकिन साला हमका फंसा के चला गया। अब हम का बताई, पैसो नहीं है थोड़े सारे। कै रुपये भाई सेठ? 150 भाई। 150 भाई? ले, 150 ले ले, लेकिन आज के बाद अब आउब ना हम दुकान। काहे भाई? अरे, वो फंसा के चला गया हमका, पूरा पैसो ले ली, सब कहीं 10 रुपये ले। मारे पूरा यार, एकदम लुटवा देहन, जौन रही जेबियो में। का ऊपर दिया पैसवा? अरे, पैसवा दे दे। हाँ, रहा नहीं यार, चला, ले ले रे। चला, घरे चली जाए। हैं? चलाओ। चलाओगे फिर? कि चलाई? लावा, मैं चला देते हैं। गिराया जिन भाई। Oh no! बैठी? जाबे तो ले आज घर पहुंचे का। बैठी? बैठा। कूद के ना बैठ, कूद के ना। नहीं यार। बैठा। बहुत गोड़ो ओड़ो पकड़े लाग है। बाबू, फूफा नाश्ता कराया है। ते नाश्ता कराए लावता, हम तोका नाश्ता कराए लावता है। भैया, किस मारा था? अरे, हुआँ लइ गया, अढ़ैया पे खाइस, ओकरे बाद किरान कुकुर से लेके भाग लिहिस हुआँ से। अरे, हमहू खाए, ठीक है, तोका पैसा उसे तक जाए चाहिए, पैसा मत जरूर ना रखा। यार, पैसा कमी नहीं ना, ठीक है, पैसा खातिर तू हमरे बेटवा के मार देहा। पैसा इसे एक जने खोर हरामखोर मा पैसा उधार ले लिया, नहीं तो पैसा मेरे घर में हिया हुआ बहावा रहा, ठीक है। बस करा बाबू, बहुत झिनाका। एक दाढ़ी बनवा को तो तू गेहूं बेचत है, बीड़ी खरीदे बिना चाउर बेचत है। आया, हाँ, कहीं नहीं। फूफा हन मार देन तो मार देन, ओमा का कुछ नहीं। ले फूफा और मार ले, ले। सही सही तो मार दे यार। तो थोड़ी मार दे यार फूफा। नटवा को जो ढेर पैसा अटका, ठीक है? कहाँ पैसा अटका है? चल नटवा, हमका लिया, चल बताई, चल। रहा रे यार, फूफा से बहुत दबंग आदमी है यार। अरे यार, तू अपने फूफा कम समझे का? हाँ। और का, चल। खुदे दबंग, हाँ। चला। चला। चला, तेरे आज किया है, अटका पैसा। दिखा दी थी, चला। कितना अटका है? अरे, वहाँ जाए, जानता नहीं, अटका है यहाँ कुल पैसा। चला, आज हम दिखा दी उनका अपन गुंडई। चला फूफा, सारे पैसा लेके आओ, बहुत हाँ, चल, चल, चल। मिट्ठू, बाहर निकला हो। अपने फूफा के लिया का यार, इनके हम सारी रंगदारी निकाल दी, बिना ले जाब ना आज। आवा, आवा, गदोधर के पूत, हाथ तोका दइन दी। आज हमने फूफा के लिया का, बिना ले आज जाब ना। हमरे फूफा तोसे कम नगनार नहीं है। निकारा आज हमारा 150 रुपया, आज बिना ले हम जाब ना। आज मैं फूफा के लिया। 150 रुपया बरे हमका लिया के यहाँ आया, हाँ? 150 रुपया कम थोड़ी है यार, फूफा। सिंचाई रही 150 रुपया ना। 150 रुपया बरे? और का? ये लिया के हमका? और का? निकाला हो, 150 रुपये निकाला। रुक जा, देता ही। हमारे रुका, तोको दोनों जने के देता ही। एकर जान रहा कितने के आई? जान भाई। 1.5 लाख सिकड़ी है। फुफ्फा, हुआँ तो 25,000 कहत रहे। नहीं, हाथ दी ना। ठीक है। कम जिन समझे फुफ्फा का। टोपी यार 70,000 का है। 150 रुपये निकाला है, तुरंत जल्दी निकाला। रुका, देता ही दोनों जने का। और निकाला। ए बेटवा रंगा, ओ बेटवा रंगा। देखा हो उनका दोनों जने का। पैसा निकाला 150। 150 लेबू? एक काम करा तू, एक गलवा तो मारिन दे। हाँ। अब यहू गलवा मारा तब हमरे गुस्सा आए। तो फुफ्फा मार खाता है। मार खात ही, मार खाए दे, हमरे गुस्सा तबे लागे। अबे हाँ। गुस्सा लागो नहीं। मारा, एक ठे और मार। का हो फुफ्फा, गुस्सा है कि नहीं? फुफ्फा गुस्सा नहीं, नहीं? अबे फुफ्फा गुस्सा ना आए। और रंगा? कैसे गुस्सा आए? रंगा भैया, एक काम करा यार, फुफ्फा के साइकिल बैठा दे। साइकिल लावा। लाओ तुम। रंगा भैया, फुफ्फा के लदवा देते हमरे, लग जाए भाई, कान का गुस्सा आए इनके। का भा हो? अरे कोई ना फुफ्फा, गुस्सा लावत रहन। आज नहीं गुस्सा? क्या आज नहीं, अबे होशे में नहीं आया है। डॉक्टर बुलाओ बाबू तो। रुका, बुलावत ही, बुलावत ही। फुफ्फा, गुस्सा ना आया? हेलो। हाँ डॉक्टर साहब, गवैया नहीं आ रहे हैं, कानी का होइ गया है, इनके गुस्सा आवत रही। मार दे यहाँ दुई तमाचा। तो ऐसे बतावा ना। हाँ, गुस्सा कहन मारा, गुस्सा आए। हाँ, जल्दी आवा डॉक्टर साहब। हाँ, ठीक, आवा, आवा। फुफ्फा, गुस्सा आए? A few minutes later. आइए डॉक्टर साहब। हाँ। देखा हमरे फुफ्फा का होइ गया है, दुई तमाचा मार देन, बेहोश होइ गया है। कुछ नहीं भा यार, एकदम ठीक तो हाँ। देखा, देखा, सुई हुई लगा दे का ठीक, होश होश में आई है। दवाई वाई दे दे डॉक्टर साहब। चलो ठीक है। ले दे दी। कितना भा डॉक्टर साहब? 1200। 1200 रुपये भए? बाबू, जा देखा गेहूं वेहूं बेच के लावा। नहीं, रुका, रुका। फुफ्फा के जेबिया में रहन पैसा। ले डॉक्टर साहब, 1200। तो हो यार, तोरे फुफ्फा ढेर पैसा ले हैं यहाँ। हाँ, तो ले तो ये। का फुफ्फा, गुस्सा आइस? अरे यार, का बताई यार, गुस्सा आइस, साला मार दिहिस, हम समझ न पाए यार। हाँ। अरे भाई, हमरे बस के नहीं ना, हम चलते घरे। 150 रुपया बरे हुआ हमका लिया गया रहा, मार खवावे हमका तू। अरे फुफ्फा, ढेर दिन से ना देता है वो 150 रुपया। 150 रुपया तू हमसे ले ले, 150 रुपया। कहो, पैसवा हमार का होइ गया हो? तू बेहोश हो गया फुफ्फा, डॉक्टर बुलाए रहे, दवाई लाग तो निकाल के दे दिन पैसवा। हमरे पैसवा दे दे, हाँ? और का करी, हमरे ना रहन। अरे तोरे पैसे नहीं बा? नहीं। ए भाई, हमका तू चले। हम चलते हैं। चला। जाने हम चलते हैं। चला। हम चलते हैं। चलता हो फुफ्फा? चलते हैं। फुफ्फा बिदैया। बिदैयो लेबे हम। बिदैयो लेबे? हैं? बिदैयो लेबे? यार, बिदैयो नहीं देन। का हो बिदाइयो दे कुछ देन फुफ्फा तोरे? देहन तो दू जूता। एकर मनवा हमका नहीं, हम और बताए तो हम और दे दी बिदैया। 1200 पहले चलिए गए रहे, इनमें रंगदारी करवा, कहा कि फुफ्फा हमरे बहुत, तोरे रिश्तेदार बहुत हुआ, रंगवा जहाँ। रंगबाजी करवावत रहे। तुहन भेजा, देवा देन अपना बेहोश होइ गए, 1200 रुपये चली गए, दो जूता ऊपर से हमका बिदाई दे गया। पैसवा तो नहीं दिहा हा। अरे तो दिन तो बेहोश ना होतन तो कुछ पैसो पाए बिदैया हम। कहत रहन अढ़ैया पे खाया और का लेब्या? अढ़ैया खाया। बहुत खाएन का, चापेन हमसे ज्यादा।